सर, आपको ये पागलखाना चलाते हुए कितने साल हो गए? तकरीबन 20 साल हो गए चलाते हमको। तो सर, आपको पता कैसे चलता है कि आदमी नॉर्मल है या पागल है? हम अपने पागलखाना मा एक वॉशिंग मशीन रख दीन है और वहके सामने एक बाल्टी, एक मग और एक चम्मच रख दीन है। फिर वह बंदे से, यानी जौन पागल बंदा है, जेका लोग लेके आवत है हमरे सामने, वहके हम टेस्ट लेइत है, तो वह बंदे से हम पूछित है कि बताओ, वॉशिंग मशीन को कैसे खाली करेंगे? सर, ये तो जाहिर सी बात है कि पानी बाल्टी से ही खाली होगा। यही तो बात है, अगर ऊ नॉर्मल आदमी होई तो वॉशिंग मशीन का पाइप से खाली करे के बात करी। अरे भैया रामू, ले जाओ मैम को और 24 नंबर रूम खाली है, वहीं पर डाल दो, ये भी हमें कुछ डिस्टर्ब लग रही है। नहीं, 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 नहीं सर, हम इंटरव्यू लेने आए थे।